लाओ हो झिनकू बप्पा, तोहरे करू तेल लगा क हथवा गोड़वा सार दी। हाँ, थका मादा आ हो टरेने में से। का ना आधी रात के करू तेल पोते आ गई दहिया में? मने तेलवा देबू हमर रतिया का? एक तो इतनी गर्मी है, जौने नाते हम कुछ नीचे बिछाइत नहीं गर्मी भर, ऊपर से तू तेल लगाइ देउ और देह बरइ। अरे तू का जानो? और जो कहूँ बिछौनवा बिछाए होइत तो बिछौनवा तेलवा सोखत जौन दहिया पोतबू। अब भला भाई एक ठो मच्छर नाहीं कटिहैं। तेल पोती, बचपना में हमरे लोग सूतत रहन, हाथे गोड़न तेल लगा ली, मच्छरवा काटे चला तो सरक जा। तेल लगा के सूतो तो मच्छर सरकत है, देह बैठ नाहीं पाउत कि नोचा। नहीं तो रहे दो, आपन गुन अपने लगे लिए रहो। जाओ सूतो, सूते दियो। क्या सपना मौज से बाहरे सूता हो। और कोठरी मा सूतित है, कबो लाइट कटत है, तो गर्मी फूके लागत है, तो कबो छत पर भागित है। हैं? इतना रुपया लइके आया हो, इहो नहीं सोचबो कि एक ठो इन्वर्टर लगवाई दो कोठरी में। कम से कम एक पंखा तो चले, हो गए जमा कइ दिए। मेहरारू क सुख भर एक चीज नहीं है घर में। बहुरानी हो, खाए बिना मरा जाए तो कुल बुढ़ौती में कामे आई। हम कही तो थका मादा इतने दूर से आया हो, तनिक अच्छा ला वैसे डबोट दी। अब ये नहीं किया समझावे कितना थक गई, जब यही जबर में रहन, सोचे थे ट्रेन के सफर के आई। अच्छा है झिनकू बप्पा, नहीं दबोइबो तो ना दबवाओ, लेकिन सुनो ई, हम मुहात रहो कि नहीं? अबे ना का पता कि रोजे हमसे भेटात रही तो ना मुहाब को। बोलो, तू तो जवाब वही नहीं दियो। तू हम मुहात रहू का? तब का? हाँ, तो हम अपने काम से फुर्सत ना पावत रहन, तू वहाँ से आई। नीक बा दादा, ना बोलवा ले ना, धीरे धीरे हम भुलाइन जाता। हे झिनकू बप्पा, ठो बात कही, डटबो बोलबो ना है ना? लागत है कबूला जात ही का, हमें सतर्क हो जाए परी। अगर ढेर डांट वांट के डरवाए देबे बाबा बूबी के नाम पर, तो फिर आगे का मिशन में कामयाब ना हो। हाँ, कौन बात हुआ? पहले बता, अच्छा डटबो ना है? अरे मने कुकुर काटे बा, डांटे लायक होई तब्बे डांटब, नहीं, नहीं डांटब। एन्हे सच्चाई तो नाही बतइबे कि 80,000 रुपया गन बाबा का थमाया है। बकिया खाली चमत्कार बाबा का बतइबे। हाँ, नहीं तो। कौन बात कही हो, हाली वरवाई दियो। और थका मादा इतने दूरे से आई, नास भे सूती। तू तो और, हाँ। यहाँ थका मादा केहू आवत है तो सोचत है थोड़े दिन मेहरारू लगे बैठ के थकाने मारी। ऊपर से ला है करुक तेल के हाथ गोड़ सार दी। मान ले तेलवा नहीं लगावत हो, वैसे डपटवाई लियो। नहीं, नहीं डपटवाई लिया, हमारा और प्यार लागत है, डपटवाए, डपटवाए। का करो, देहिया कुल हड्डी है। अच्छा सुनो, ये रुपया वाला आयो है, हम हमें में से प्यार से हमरे हाथों 10 रुपया नहीं धरियो। कहो ना, मने बौरान हो, 500-500 रुपया दिया ना, चार जनी खड़ी रही हो, हैं? चारों जनी का खनवा खाए के बाद दिहन नहीं है कि जाओ अपन मर मिठाई खाई लो जौन मन का है। बस नहीं। तब क्या बस नहीं? अरे घात ही। अरे मने जैसे बाद माल गट्टे, जैसे केउ दिया था अपने मेहरारू। ऊ कुल जमाना उड़ गया, अब क्यों ना अपने मेहरारू देता हुआ था। ऊ कुल पुराने जमाना में होत रहा। अब के जमाना में मर्दे मालिक हैं, मेहरारू खाली साथे जात ही, जौन कुछ मन परा लई ली, और वो बजट में। इनार हनार ले मर्दे का दुश्मन जान के। और मर्द निकार पैसा दे दिया था। पहले के जमाना रहा, नाई पढ़ी लिखी रही मेहरारू, अब गंवार रहत रही, अनपढ़ रहत रही, हिसाब करे जनते नाई रही, तब अपन का कराए, मर्दन से लिबिर, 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 लिबिर कराए। कौन कही हम ही पीएचडी करके बैठे, हम उतना पढ़े लिखे आई। गंवारे रहत रही पहले जमाना के, लेकिन मर्द लोग उनका रुपया दियत रही, धरे रहो, जब मांगे तो दिए। हाँ, 100 रुपया कहूँ काम लागे, तो हरदम चली तुहा बोलाई। गायन जमा कहीं आन चुपाई मारो बैंक में बाढ़त पाए। अब कैसे बूढ़ा देवा है लागी कहा थी, दतुली बिटिया दे जा थप्पी। वो सही बिटिया नहीं रे परी रहती, 10 रुपया नहीं निकलत कबो अपने बिटिया दे दिए। फ्री फंड के कमा के लाए रहे, तो सोची लुटाए जाते, लूट ले बिटिया, वो पाई जाई बहाना। जाए जो, अच्छा छोड़ो, महतारी हुआ, बस सबका सोचे थी। तोहरे लोग का तो सोची, हमार थोड़ा ना कुछ सोचे थी। हाँ भाई, तू खाए पहले बिना मरे थी हमरे घर में ना, सब खा लेता, तुम्हें देता ना है। दिहो टेसन वाली बात की होई है, यह तोहर बतकही सुन के ना, जान पड़ाला कि मुड़वा फाट जाई, अब औरा मर जा। अच्छा, मरे मरे के नाव ना लियो, बतिया बताओ, कहा का चाहत रहे, कुछ समझ नहीं पाता। नहीं तो। हैं, जाने चैन से हम सूते नहीं, मन में लाग रही कि काव खाबे रही मोटकी। सुनो ही, सुनो ना, जाना था, एक जने बाबा रहे। हाँ तो? ए, बाबा बूबी के नाव सुन के तू गुस्साने हो नहीं। पहले जैसे कहूँ कह दिए जने बाबा रे, तैसे चिल्लाए पड़त रहे हमरे ऊपर की, "बाबा बूबी के नाव हमरे सामने ना ले मोटकी।" अरे तो अब बतावती हो, 5-6 दिन बाद आए ना इतने दूर से, तो मेहरारू हो कहती हो तो सुन लिया, और आवाजे से तुम्हें बोले लगी। कुल बाबा खराब ना होता, कुछ बाबा नीको होला, ऐसन बात नहीं है। दादा रे दादा, पहली बात ये ऐसन भा है ना, तो ये कहाँ कुल बाबा सारे ढोंगी होता, एक बाबा ना छोड़त रहे, चुका गरिया ना दिया ये। हाँ, तो ओकरे अगवा बाबे कह के चुप हो गए। ऐसन बाबा रे, कौन बाबा रे, कौन बात कही करबे हो? ना करबे हो तो जाओ। तो चलते तो ही लगे सुत्ते, अभी तो लाइट आई हो, कोठरिया में चलो। अरे यहाँ बताई दियो कि यहाँ बतावे लायक ना है, बाज बहरे सूते जो चैन के नींद हम। हाँ, शहर में एक कोठरी में रह के पाक गए रहन। ध्यान से सूते तोहर लगे, ठीक है? अच्छा ठीक है, हाँ सही बात है, खुले में आराम कर लो, नहीं गाँव देहात का हवा दूसरा हुआ था। शहर से आ सोचे होबो कि बाहर खटिया बिछा के सूतन ना। और का, कुल का आनंद का बतिये कुछ अलग है, कुल कहाँ शहर में है। ना वजह ये गिलास दूध गरमा लाई पी ले। तनी ढेर ना मुहा तो, खाना खाए के बाद दूध पी ली हम कि जौन हमरे हुल्ली आवे रात भर। ना सुबह खवा खवा इतना मार डाली कि खट्टी डकार आवाला दिना भर। उतना खवा जितना पचाए। आ दादा तू तो कुल पेरी सही परे लागत है, जाने का वही में। नीको बतिया बोलो तो बेकार लागे लागत है, नहीं तो। लाई कुछ ठोड़ दे दी। गाँव देहात हो, 2 बजे के बाद मौसम ठंड हो जाता। अब केन पानी वानी बरसे लगे, बुनिया आए लगे, तो सारा महिया खटिया कई ले ओढ़ के सूत जाओ, जड़वे लग जाने। हाँ यार, ठोड़ लागते ही जाओ तो भुलाए गए रहन। अच्छा तो पहले बतिया सुन लियो। अरे तो सुनाइबू तब ना, लटका तो है ही सुना करती। सुनाई। यार, इतने कह के चुप हो जाल करत हू। नाहीं, अब नाहीं चुप होब, कही था। एक जने बाबा रहे, तो बड़े दूर दूर मने उनका चर्चा है। अरे, हुआँ हमरे नैहरे वैहरे तक हल्ला होइगा। यही तो कुल बात हमरे दिमाग में नाहीं आ रहा। लाओ ना हो इनके नैहर में धावा बोली, अब वहूँ से जाके लूट लाई। काहे से सारे कुछ दहेज वहेज देले नाहीं रहे, एक ठो साइकिल दे दिए रहा, बासी खवाई। हाँ, तब? तब बाऊ ऐसे लाम नियर हमरे लोग के सुनान, दखिनहिया जेठनिया कहूँ सुनी पाए, तो कहिस एक जने बाबा हुआँ, और उनके जने चेला हुआँ। अरे बड़की जिज्जी बा बहुते पुरान है, जेका जौन कह दिया था कुल सही होत है। तब? तब का? तो वह थाह लगाइस बाबा कहाँ बैठा था, तो केहू रही कोनो मेहरारू कहूँ बजारे गई भेटान रही, तो मेहरारुआ बताइस कि कहाँ बाबा बैठा था चेलवा के लइका। तब आए दखिनहिया जेठनिया कहे लागी हमसे, हम कहेन कौने ठाई बैठा था, तो कहिस वो भुरसारे गाँव में बगलिया। और दुई गाँव बादे है, तो हम कहेन चला जाई पैदल, कौन कहीं दूर 8 किलोमीटर। तब पैदल है, हम, ललकी, दखिनहिया, चौर मुसक मने दखिनहिया जेठान, सब गवा गए। हाँ, तब? तब का, तब गयनी, तो बाऊ बाबा इतना नीक रहे भला भय कि जवन जवन कहे कुल सही जाए। मने जात के यहाँ तक बताए दीन कि लैट्रिनिया तोहरे कौने ओर बना है। इतनो जान गए कहिन बड़ी खतरनाक सास पाए हो तोहरे लोग। टट्टी सिवाने में करवावत ही कि बरखा में यूज किहो, नाहीं तो गड्ढवा भर जाई। सही में बाबा बहुत दूर है हो ज्ञानी। लेकिन बाऊ तू अब्बा इतना कहे पर चिढ़ी जात रहो, कहत रहे अरे ना सुकुल ढोंगी हो, देखो बाबा के चक्कर में ना पड़ो, लेकिन कुछ बोलत नाहीं हो। अरे तो कहना है कुल बाबा के में नाहीं होता। पहले तो नाहीं कहत रहो। अरे हुआ था कुछ, नाहीं कहत रहन तो नाहीं कहत रहन, अब तो कही था कुछ हुआ था ठीक, लेकिन कहत नाहीं रहन कबो। हाँ तो सुनो ही, तब मने जब देखान सुनान ना, हमहूँ अपन कुल पूछन पछोरन मने बतायन, तो उपाय बताओ तो सबका कैसे से करो, कुछ परेशानी जब बताओ ना तो उपाय बतावा। तो कौन परेशानी बताई दिहू? तो परेशानी कुछ नहीं, बस यह कहन कि है बाबा जी, हमरे मरद है, कमाए गा है, तो ऐसा कुछ करते हो कि जल्दी में कमाई के चला होता। लेकिन आवे तो लइका आवे, काहे से ही कि बाबा कह दीन कि तहार मरद अगर बाहरे ज्यादा दिन तक रही, तो केहू संग का चक्कर चले लागी और तुम्हें धीरे धीरे जइहे भुलाए। अब आधा आधा हम लागन डेराए, हम कहन वही आप फुटे पीर जा चला आवे। तब फिर बाबा से कहन, या बाबा, ऐसा कौनो चमत्कार कह देते हो कि कुछ कमाए का होता, भले 5 दिन पर लौट आई है। तब बाबा जवन उपाय बताइन, हम ओका नियम से करेन और सही में तू आयो हाली और लइके आयो। तब से दादा जान पड़े जिसको हमरे लिए भगवान हो। और ये जिनको बापा इतना ना आई हो, सकलिया वकलिया तो से एकदम मिलत रहा। और वैसे बोलबो कराना तो रहेगा। नास बाबा रही भाई, एक सकल के ना कई और मनई बनावाला भगवान। अलग अलग चेहरा कितना बनाए पाई है, थक ना जाई है। यही तोहरे ही चेहरवा का संसार में बहुत जगह ही हुई है, जितना देश विदेश परदेश है, बहुत औरतें हुई हैं। थोड़ा मॉडर्न हुई हैं, क्यों तुहूँ गंवार हुई हैं, लेकिन सकलिया सेम रहत है। हाँ तो सुनो ही, अब बाबू देखो तोहरे लोग पढ़ा लिखा हो, कुल जानत हो, हम किताब उताब पढ़ी नहीं पाई कि हमको कुछ ज्ञान रहे। नहीं बतिया हम बहुत पहले से जानित, नहीं जानत रहन तो बाबा से टुअक पड़न। अरे दादी, बाबा बग ना इतना ना टोके के चाहिए, जो सुतार बाबा रहे। अब जब जान गए कितना अच्छा बाबा है, कबो मिले तो कबो कुछ ना अनभल ना बोले, टोके टाके ना। जवन कहीं वही, हाँ, बड़ा बढ़िया बाबा रहे यार। मने बता दीन तहार पति जल्दी आ जाइए, रुपया लेके आई हैं। हाँ, कहे रहे कि यहाँ कमा। हमार तो मना है ना कि तुहूँ के लाई चली भेंटवा लाई, दर्शन करा देत कि बाबा ये हुआँ हमार पति देखो। बाकी तो का करी, मजबूर है। बाबा कहे रहे कि यहाँ पुरुष का आना वर्जित है, महिला आ सकत ही औरतें। हाँ, हाँ, कहूँ कहूँ है ई नियम। तो ही मारा चुप हो गया। अरे तो हम का करब उनका दर्शन करके, तू तो करते ही हो। लेकिन तो इतना सुन के तू अब बोले लगते हो जानो, बोलत ना हो कान का। कहो ना, आज का चाहती हो, आ जाए, आ है दिना में, और अतिया बोले लागी एक दिन में तुम्हार। एक दुई दिन मर्दे ठीक बोला ना मेहरारू, तुरते नाहीं बोले लगता। और फिर रही बात कि जब बाबा के बात सही चला जाए तो ऐसने बाबा पर हम विश्वास करी थे, एकर बात सही चला जाए। अब ना उनका बतिया सही गवा तो कहती हूँ कि बाबा ऐसे ऐसे कहे रहे, तो अब बहुत चार बात हमसे चाटे भरे। लेकिन अब हमरे विश्वास हो गया यार, बाबा बहुत सही रहे। तो मने कुछ दानो दक्षिणा दिए रहे कि वैसे बाबा से फ्री फंड में उपाय पूछ लियो? बाबू अगर बताई दिया तो भेद खुल जाई। चोरा चोरा धरे रहने नहीं से काट कपट के। ये तो नाहीं बताई बन से। अरे कहीं रहे दो दान दक्षिणा, हम कहन कि ये बाबा हमार मरद कहाँ कमाए, अब से जो तो कमा के आई गए, तो हमें जौन दी है तौन धरिया रहबे, तब फिर मिलबो बाबा तो दे दे दान दक्षिणा। बड़ा नीक बाबा रहे, कहीं कोई बात नहीं पुत्तरी, पुत्तरी हम कहत रहे। हाँ, हाँ, तो बाबा लोग पुत्री कहवे करा। तो मने उपयवा अभी करबो कि या बंद? नहीं, उपयवा कहे रहे कि 5 दिन खाली सेंटवा मारे हो, सेंट जाना तो तीन दाई कहे रहे मार दियो, ओकरे बाद जब पांचवा दिन पूरा हो जाई, तब चली जाओ पोखरा ओखरा महिया, फेंक के सेंट एक शीशी महिन, और पिछोड़ होके ताके ना, तो नहीं देखे हम, चलिए सीधे। और एक दो उपाय और ऐसे बताए रहे, उहो कुल किहन। अच्छा ठीक है, तो बताई देहु अब, क्या और कुछ बाकी है? नहीं, और कुछ नहीं। अब यह कही थी कि एक रोज ना हुई, चली जाई दर्शन करिए, फोन नंबर दिया हाँ। बकल तो कल यहाँ मुँह ललकी देख रहे हैं, कुल मिले लगावत रहे तो स्विचिया छाप बतावत है। अरे तो बाबा लोग ज्ञान बांटत है, कुलवर बिजी हुई हैं, भीड़ ज्यादा जुटत हुई, तो स्विच ऑफ कर देत हुई हैं। अब का सत्यार है तोहरे फोन हरदम उठावे? इहो बतिया सही है, लेकिन टराई मारी था, जब तक कबो लाग, तो कहा बाबा कौने ओर हो, तो ना होई ललकी दखिनहिया, हमहूँ ओकर जेठनिया उठनिया चली जाब। दूर ऊर हो तो? तो का भा, कहूँ कुछ टेम्पू सेम्पू कइ लेबा, नाहीं तो मुँह होनहारे के ई रिक्शवा बांध लिया। हमरे नैहरे के ओर चला जातन तो कितना नीक रहा बाबा। हमरे अम्मा उम्मा तई जाती, पूछ लेती हमरे अम्मा कि कै साल जियब। जइहें, जइहें, चौहद्दी में पूरा जइहें। अब तो हमें आइडिया मिलिन गया मोटकी से, बेकरे नैहरे जा। इतना तो दिमाग में ना आ रहा, हंसवाइस करिए रे दुई दुई दाई। अच्छा ठीक है, बाबा मुँह त्यागो, जाओ सो। ठीक है, जात है। और सुनो यार, चदरिया ले आओ ना, नहीं सही जड़ाई जाब। और नहीं के जाने मच्छर उच्छर काटे तो ओढ़ी ले, दुई काम आई जाई। हाँ, हाँ, लाद दे जा। बाबा आए ना, जौंहाई आई। वाह रे, वाह रे बाबा की दीवानी, जौंहाई आई तो ओम बाबाय नमः कहो। और मोटकी के हमरे याद है। अब चलब इनके नैहरे को लूटब, इनके माई भाई भौजाई से और सरियवन से। सुखवा मिले बताई हाली निकरी।